वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। झिंगन भाई। का मेलू भैया? ई ला मिठाई खा। कौने खुशी मेलू भैया मिठाई खियावत है? अरे भैया, बहुत दिन बाद हमरे एक ठे पोता भय, हमार खुशी अमात ना बाय। चला, भगवान तोहरो सुन लेहन, जना तोहरे पोता दे देहन, तोहरे बेटवा के मुँह उजियार होई, जैसे भगवान देहन बस वैसे जियाए दें। नाहीं, तोहन लोग के आशीर्वाद रही त हमार पोता एकदम टनाटन रही। ठीक हो मेलू भैया। ए जुगनू, जुगनू। का चाचा? ले भैया, मिठाई खा। कैसन मिठाई खियावत है चाचा? अरे भैया, बहुत दिन बाद निहोरे हमरे पोता भय, तबे मिठाई बांटत हई। पोता भयल है? हाँ। बहुत बढ़िया भय चाचा, जौन तोहरे पोता होइए, गाँव गाड़ा पास पड़ोसी बहुत ताना मारेस तोहरे पतोही के। सब भैया ताना मारेस का, भगवान सभै देखेन, पोता हम्मै दे देहेन, अब सबके मुँह में करिखा लग गए। हाँ चाचा। ए सोनू, सोनू। का बाबा? हे पतोहिया, ही मिठाई ले ले। कैसन मिठाई खियावत है? हमरे पोता भा है। बहुत अच्छा भयल, तोहरे पोता होइए। हाँ। आपन गाँव त पूरा मिठाई बाँट देहे, अगले गाँव में बाँट देई, का चली? जाए दे, इतना वक्त करब ठीक ना हो, अपने गाँव बहुत हो। का रे, यहाँ का बैठल है, जो खाना लेके आओ। खाना खाबे? बहुत तेज हमरे भूख लागा। पहिले है ला मिठाई खा। कैसन मिठाई खियावत है? मेलू बाबा आए रहेन, उनके पोता भयल हो। बड़ी खुशी की बात हो रे, जना मेलुओ बाबा के पोता होइए। हाँ, सब पर घूम घूम खाली मिठाइया खात है, तोहरे बस के थाव ना, तू केहू के मिठाई खियाला। अरे, हमरो जब भगवान औलाद दिए, त हमहू खियाई। 10 साल से त ये देखत है, देखी कहिया मिठाई खियावेला। जा पहिले खाना लेके, बकवास करते बिना मतलब के। खाए खाए घूमा, का करे का? साला मेहरारू हमार एकदम दिमाग खराब कइ धइ दे। अब ई केकर लड़िका ये सुतावल ह? केउ देखातो ना है यार बाहर। मिठाई सभै बाँट दे भैया, अब चलत हई बैठ के आपन पोता खेलाई। ले गया वो। अरे यार, हमार पोतवा कहाँ गए? हे भगवान, पोता हमार कहाँ चला गए? हे भैया जुगनू। का चाचा? हमार पोतवा कौनो उठा ले भैया, केहू के देखे ले यार? नहीं चाचा, हम तो ना देखे हैं। अरे हमरे राम हो राम, कवन लइयल? हे भगवान, दुइये दिन क हमार भैया रहेन, कवन सरवा, हे भैया झिंगन। का मेलू भैया? हमरे पोतवा कौनो उठा ले भैया, कौनो सारे के देखे है, उठा के लइया। पोतवा के उठा लइया? अरे हमार भैया, पता न कौन सरवा उठा लइया। नहीं मेलू भैया, हम तो ना देखे हैं। अरे राम, दुइये दिन के पोता हमार, कवन सरवा उठा लइया। हे पतोहिया। का बाबा? हमरे पोतवा कौनो उठा ले, बहिनी कत्तो देखू है? नहीं बाबा, हम तो ना देखे हैं। ना देखू है? ना। लाला। ओही केकर लड़का खिलावत है? का रे, आज तोरे लड़का भय, तोके मालूम है ना? ओ कुकुरा, हमरा लड़का पैदा तू कहीं ना पावत है, बाबा पोता चुराए के लेके आए हैं, आपन लड़का बनावत है। का रे कुकुरा सारे, हमार पोता दे। कुत्ता सारे, नहीं तो उठा ला साला हमार पोता। चोरकटा सारे।